मोटकी, हे मोटकी, सुन रे मोटकी पतोहिया। अरे हे मोटका, बहिर होइ गए हो का? कनवा में तोरे ठेठी दीन है, जौन बोलतिउ नाई। आइत है अम्मा, आइत है। यह दलिया गैस पर चढ़ाई दी, तब आइत है। देखत हो भइया, देखत हो, 1100 रुपया के गैस बाटला होइ गए, लेकिन ये मोटकी के अबहीं अकिल ना आए कि लाओ दलिया ई चूल्हवा बनाए डारी, वही गैसवा पे यहाँ सारा काम करत है। लागत है कि हमार घरा सत्यानाश कइ दे, जौन हम सिरजन बटोरन है, सारा नाश कइ दे ई। ऐसे ही घर द्वार नाहीं बनवायन है, बहुत तन पेट काट के, वो बहुत कष्ट उठायन है, तब जाए के ई सब बनाए पायन है। का अम्मा, पगलाए गयू का? अकेले में बरबराए डारत हियो। हाँ मोटका, हम पगलाए गयन है। ई तहार करतूतिया देख के, जो ना पगलान होबे ना, तो पगलाए जाबे। शुरू होइ गयू तू बूढ़ा, का हमार करतूतिया देख के तू पगलान जात हो, बताओ तो? अरे गैस बाटला इतना महंगाई गवा है, लेकिन तू ई चौबीसों घंटा वह गैस जलाए रहत हो, ई नाई कि लाओ चूल्हा फूक लेई। देखो अम्मा, हम चूल्हा उल्हा ना जलाए पइबे, हम गैसवे पहिया बनइबे, नहीं तो हमें खातिर हीटर लाई दियो। अंगनू, हे अंगनू, अंगनू, अरे कहाँ है ओ अंगनू प्रसाद, अंगनू? का भय अम्मा, काव तू पछिलहरवे चौकरे लागिउ, शुरू होइ गए तोहरे दुनो जनी के? हाँ भइया, अब हम बुढ़ाई गयन तो चकरे लगबे किहन। ये जौन तोहरे माई हईं, ये बहुत काम के हईन। का हो मोटका, अब काव किहू तू, अब केकर मूड़ फोर दिहू? हम केहू मूड़ उड़ नाई फोरन है। तहार अम्मा सोचत हिन कि हम चूल्हा पे खाना बनाई, हम चूल्हा पे खाना ना बनाई पइबे। अरे मोटका, सही तो कहत हिन अम्मा, गैस बाटला देखो केतना महंगान बाय। अब तू चूल्हा पे बनाए लेबू तो दो चार पैसा बचबे करी, उ अपने बचत में आई। चाहे जवन हुए, लेकिन हम चूल्हा पे खाना ना बनाए पइबे। हे लखू चंद के बिटिया, ए लंगिया देखो, ए लंगिया, जब तू चूल्हा पे खाना ना बनाए पइबो, तो के पहर बनइबो? हमरे मइके मा बिजुलिया पिया बिजुलिया लई देव ना, हमरे मइके मा बिजुलिया पिया बिजुलिया लई देव ना, यही माटिया के चूल्हवा पर हम खानवा ना बनइबे, पिया हिटरवा लई देव ना, पिया हिटरवा लई देव ना, झट जलइबे पट उतरबे, पिया हिटरवा लई देव ना, हमरे मइके मा बिजुलिया पिया बिजुलिया लई देव ना। अरे मोटका, हिटरवा तो तुहे लई देई, लेकिन तू खनवा कसस के बनइबू? लागत है कि अपने महतरिया के निहाइत तुहू मोट बुद्धि खायो। जब हम कहित है कि हिटरवे बनइबे, तब वह पूछत है। काव कहू तू मोटका, काव कहू? अरे मोटका, वो हमहू जानी थे कि तू हीटर पे खाना बनइबू, लेकिन हम ई कहित बाय कि 7 बजे तो बिजली चली जात है और तोहार 8 बजे के पहिले नींद नाई खुलत, तब खनवा कैसे बनइबू तू? हिटरवा तो ले आए, बिजलिया कहाँ से लाइब हम? अरे तो पछलहरा 4 बजे उठ जाबे और हाली हाली बनाए लेबे, खाली रोटी बाकी रहे तो रोटिया जब सबका खाए के होए तब गैस पर बनाए लेबे गरम गरम। देखी तो 4 बजे उठे वाला मुहा, देखी कौन मेर है। लियो देख लियो बूढ़ा, यह मुहा हुआ 4 बजे उठे वाला। अरे हे अम्मा, चार पैसा हमहू बचावे जानित है, तू ही नाई बचावे जानतिउ। अरे मोटका, जब से तू डोलिया पहि उतरिउ है, तब्बे से जो ये मेर किहे होतिउ, तो अब तक हम सरगम सीढ़ी जोड़े होए, जानियो। सरगम सीढ़ी बाद में जोड़ो, जब बिहान जायो हिटरवा लावे, तो एक चीज और ले आयो। अबहीं कुछ बाकी है का तोहार? हाँ, बाकी है। हमरे मइके मा बिजुलिया पिया बिजुलिया लई देव ना, हमरे मइके मा बिजुलिया पिया बिजुलिया लई देव ना, यही गर्मी मा राजा हम रही नाही पइबे, पिया कूलरवा लई देव ना, पिया कूलरवा लई देव ना, झट जलइबे पट बुझइबे, पिया कूलरवा लई देव ना, हमरे मइके मा बिजुलिया पिया बिजुलिया लई देव ना। काव कहू मोटका, काव कहू? चुप्पे रहियो। जौन अपने माइके से सटिल्लाहा सटिल्लाहा बेना लायु है, वह चुप मार के हाँक्यो। कूलर उलर कुछ ना आए तुहे खातिर, वही बेना से काम चलाओ। जो बिहान कूलर और हीटर ना आवा, तो हम अपने नैहरे चली जाब। तुहिन महतारी पूत अकेले रहो। हे भैया बहिनी लोग, अगर आप सबका भी गैस बचावे के हुए, तो अपने घर में लड़ झगड़ के हीटर जरूर मंगवाए लिहो। और हाँ भैया बहिनी लोग, अगर आप सबका ये वीडियो पसंद आए हुए, तो वीडियो का लाइक किहो और चैनल का सब्सक्राइब जरूर किहो। और ये वीडियो का पूरा देखे के लिए आप सबके दिल के गहराई से आकाश भर धन्यवाद।